हाँ टीटी भाई। होशियार रहो। मिस होइ। मिस नहीं ना यार, दम बा यार, भले 10 रुपया गड्डी देहे बाय। खेत बना के तैयार है, मजदूर नहीं मिला चाहते आजकल भैया। आलू खेत में चीन्हा उन्हा खींच के एकदम तैयार कर दे बाटे, दुइ मनई मिल जाए, बोई जाए। बहुत दम बा टीटी भैया, जौन मुर्गा छाप होत है ना, बहुत तेज दगत है। ई सारे काव करता है? अगर अचक्के में कहूँ दगाए दी। रह जाओ। आवत बा केहू, दगाई इनके हालत खराब होइ जाए। होशियार रहो, भाग रहे हो। ए, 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 रुक, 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 अरे, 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 अरे। ससुर नहीं के तू, दोनों जने। रुक, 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 यहाँ, यहाँ, यहाँ। का? यहाँ, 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 यहाँ। हम जान के नहीं दगान है। तोरे ई नहीं समझ में आवत है कि पड़ाकी पड़ाका दगाई कितना प्रदूषण फैलत है? हाँ, फैलत है। बूढ़ पुराने के सांस लेने में कितनी दिक्कत होत है, आदमी दमक मरीज हो जात है। अब ना दगाउब। कहाँ जात हो? अब ना दगाउब बाबू। बात दगावे वाली नहीं ना। हाँ। पढ़ा लिखा हो, सयान हो, इतना दिमाग तेरे पुरावे के चाही। कितना प्रदूषण फैलत पड़ाका दगाए से। हाँ, फैलत है। कार्बन डाइऑक्साइड बढ़त चला जात बा, ऑक्सीजन कम होत चला जात बा, कितनी बीमारी फैलत बा एकरा वजह से। सरकार कितना पैसा खर्च होत बाटे प्रदूषण खर्च करे में, मतलब कम करे में। हाँ, होत हुए, अब ना दगाउब। कहे के मतलब है, दिवाली है, मिठाई बांटो, उपहार बांटो, हाँ, चूरा लाई बांटो, जरूरी है पड़ाका दगाओ? अब ना दगाउब। देश से कितना पैसा खर्च होत है, समझ रहे हो ना? हाँ। है ना, समाज में इतना प्रदूषण हो जात है। और भैया सुनील, का हाल है? अरे ठीक है भैया, वही इनका हम समझाइत रहन है कि एक दिन दिवाली आवत है, एक दिन में इतना पड़ाका दग जात है देश में, इतना प्रदूषण फैल जात है कि पूरे देश के सांस लेब दूभर हो जात है। हाँ। लेकिन इनके समझ में नहीं आवत बा। अब तू ही समझाओ इनका। हाँ, हाँ, हम समझाई थे। देखे लौंडा लफाड़ी हुए। अरे इधरिया मुहा करबो महाराज। ई सार बहुत ज्ञान पियलत बाटे। एकर पीछा गड़िया लगा के थोड़े दगा दो, गड़िया फाट जाता। लखौ ना, तोरे तब रहना तो हमहू इहे सब कहत रहे। बहुत ज्ञान चंद मिलत। ठीक, ठीक, ठीक दादा। हाँ, त्योहारे त्योहारे में बोल बोल सारे मूड खराब करत। हम बतियाई बा। समझा देन, जब आ रहा हो समझ जावे करी है। धनवा कट के तोहार। धान वान भैया कट के बाद ऐसे बोबे रहन आलू। हाँ। खेत बन के तैयार है, चिन्हा उन्हा खींच दे। हाँ। वो तो मने नहीं मिलता है। हे हो, अब मने सब भटकत चला जाते हैं। काम वाम करे मने के नहीं जाते। और हमार सरकारों को कोई करते। हाँ। हाँ। समझे, 2 किलो मिठाई ले आए थे, हाँ। उदाहरण खवाई, बस हमारी दिवाली मन जा। हाँ, हाँ। और एक बात ये और है। हाँ, वो बात तो सही कहा। और ऐसे तो ट्रैक्टर बढ़ा। हाँ, ट्रैक्टर एक दिन में वो आ जाओ, और हे, आलू जबर जबर हुआ। पहाड़ी में, पहाड़ी। हाँ। कहा त रहन लौंडन का ज्ञान ना दिया करो, तो ज्ञान पेले पड़े हो। अरे तो कहा त रहन ज्ञान ना दियो। चलो अब लौंडन का ना समझावा करो, ठीक है? एक दिन दिवाली रहा था, मना लिया दिया करो। रो ना, परेशान ना हो, लौंडे बहुत लंठ है सारे, ठीक है? इनका जतने रोको ना, वही काम करा थे। यही माँ के क्यों बीच में बोला ना करो। अरे हम तो नीके का समझाए ना गड़बड़ भैया। देखो हे भैया, जुग जमाना बहुत खराब है, कलजुग चलत बाटे। नीके टाइम केहू के समझावे नहीं चाहिए, जब खुदे पेराए ना तो पता चले। ठीक है, चलो जाओ। तो का बताओ अगर कनवा में भैया? अरे भैया, हम कनवा में यही समझान है कि प्रदूषण हुआ था लगाए, ठीक है, ये सब ना करे चाहिए। और कहूँ जर वर जाओ तो और परेशानी लेके भागे पड़े घर वाले का अस्पताल। और हम ना जान पाएन कि कब तो हम उड़ा दगा देने, सारे हाथ गोड़ तूर दीत हम। चलो, अब जौन होइगो तौन होइगो, अब केहू ज्ञान ना दिहो, ठीक है? हाँ भैया, ठीक बा। हे, रख, रख, यहीं में रख बे, बल्टिया उड़े। जल्दी। फिर से दगाओ यार, जल्दी रख। गड़बड़ भैया। हाँ, बताओ। मुड़वा नाचत बा भैया। अरे परेशान ना हो, चलो तुम्हें डॉक्टर के यहाँ पर दवाई दवा दी था, आराम मिल जाए। लौंडन के बीच में ज्यादा बोला ना करो। वाह सारे फिर मरत है, पड़ाका दगा दे रे सारे, रह जाओ, बताई थे तार हम, रह जाओ। डरत हो यार, सही हम मजाक नहीं करी थे यार। अबहीं सारे तना समझाएन तो, लेकिन तोहार दिमाग काम नहीं करत बाटे। अरे रह जाओ, नहीं सारे फिर से तो हम मुँह भुआ हो जाए। बे यार, सब मिस मिस हो जात बा। कौनो यस पटाखा देओ जिससे बल्टी उड़ाए। हाँ बे, इका धर के दगाओ, बल्टी उड़े। चल, चल, चल। ये सारे कैदा पता नहीं प्रदूषण फैला था तो उसके समझ में नहीं होते। रहियो बड़का दे हड्डी पूरी रह जाओ। जाओ। कैदा समझाई समझ में नहीं आवत बाटे। यहाँ, यहाँ, तो यहाँ, समझ यहाँ। सारे लोकई के पूत हियाँ आके प्रदूषण फैलावत हमारे सब है। दादा, उठ जा, दब जाबो, दब जाबो। ससुर नहीं के हमें ज्ञान देत हो तू? पढ़े जाते स्कूल में, ये पढ़ावा जात है, प्रदूषण फैलाओ देश में। यहाँ कोनो संस्कार है नहीं, कोनो पढ़ाई। कहाँ गए हो? अरे कहाँ गए बंदरवा सार हो? वह देखा, वातावरण चेक करत है, पर्यावरण। वह पर्यावरण चेक करत है सर। अरे गड़बड़ भैया, उतरबा। उतरबा का करे, वहीं बैठा हो आराम से। कैसे मुड़ गए भैया? नीचे बम रखा रहा बल्टी के, मना करत रहन तब बैठ गए। और भैया, पर्यावरण ठीक ठाक है? चलाओ नहीं के। आ जा, एक खुटिया वैसा लगा भाई, कैसे धीरे धीरे उतारो। गड़बड़ भैया, फंस गया वाहन हो। हमसे मुँह उठाओ तो फंसी गई। अरे तोहरे कौन प्रदूषण फैलाए दिया था? आओ आराम से। जिंदा है भैया। अरे जिंदा हो, परेशान ना हो, चलो उठाओ। अरे हे बैताल देवता, घरा तहार इधरिया बा, घरा चलो, आराम से बैठो। गोली दवाली तहार होइ गवा है। प्रदूषण फैला सका। प्रदूषण फैला था, अब फैलाओ, अब कहूँ का हम। अब कहूँ बिना मतलब के कहूँ जाए ना, ठीक है? हाँ, चलो तुहा घरे छोड़ी हम। बच्ची, आज दिवाली है। आज के दिन अगर घर में रंगोली बनाओ तो घर में लक्ष्मी जी वास करत है, पूरे साल बरकत रहत है। हमरे सबके जमाने में ई का कहत हैं का, रंगोली रहत नहीं रही, तो हम लोग यही दिया विया जलाए के काम चलाए लेत रहन। अब तू आई हो, तू बनाओ बढ़िया। हाँ अम्मा। बच्ची, तू बहुत बढ़िया रंगोली बनाए हो। गांव भर के मेहरवा देखिहैं तो जर के भुट्टा होइ जइहैं कि फलाने के पतोहिया इतनी बढ़िया रंगोली बनाए हैं। हाँ अम्मा, हम अपने घरे हूँ बनावत रही। अच्छी आदत है बेटी, अच्छी आदत है। ई के आए बंदरे अस मुँह लिए आवत है बड़ों के साथ के। गड़बड़ भैया, तोहरे के यहाँ रिवाज में बढ़िया लाग। ये अपने देश के परंपरा, कल्चर ऐसे होए के चाहिए। रंगोली बनाए के दिवाली मनावे के चाहिए, न कि पड़ाका दगाई के प्रदूषण फैलाए के। हाँ, ई तो है ही है भैया, हमरे यहाँ बहुत सुंदर दीपावली मनाई जात है। ऐसे चाहिए। अरे भौजी, ये का बा भौजी करत हऊ? अरे भगवान, ई दिया रखे हो, में तेल डरबू? तुहे नहीं पता कितना आज देश की जनता सिर्फ खाए बिना मर जात है, तेल बिना मर जात है। दीपावली पे लाखन लीटर तेल जो है बर्बाद हो जात सरसों का। 200 रुपया लीटर तेल है भौजी। ये मन एक दिया मा एक टाइम छौके भर के तेल आवत है। तोरे सबके सहूर ना हुए, ये हटाओ, तेल वेल बर्बाद के ना करो सब। मोमबत्ती जला लियो बस। ई सार फिर ज्ञान दे चालू किया भाई, हमरे मेहरारू जनता नहीं। तोहरे नशा से बने, सारे हर दिवाली में नौटंकी करे रहा। No, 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 no. माटा सकतली। भैया, केहू अगर तेले के दिया जलावे, चाहे पड़ाका जलावे, केहू ज्ञान न दियो मोरे भाई दिवाली पे। देश के जनता समझदार है। बाकी वीडियो अच्छी लाग हुए तो चैनल सब्सक्राइब कर दियो। हम